सूत। का कही जाए, आजकल जौन हो, हैं, कुछ काम न धंधा, हैं, बैठे बैठे जीव उबिया जात बा, हैं, कत्तो चहउ के मन ना करत। का हो बुढ़ऊ? का हो कुछ पैसा वैसा देबा? अरे, इतना सज सवर के कहाँ जात हो? जात है बजारे। का बजारे हो? अब तोहे पता ही नहीं? नहीं, हमें तो ना पता हो। उहे करी कैसे कहल हो कि राजा के घरे का भल और उनके पता ही नहीं। तोहरे कहू के सहूर ना। कैसे? वह दुआरे बारात लगल और समधिन के लगल हगवास। अच्छा, तो ओकर वादा हो, कपड़ा उपड़ा, धोती वोती आई होई, सर सामान आई मीठी मीठी। अरे बप्पा रे, हम तो भुलाइ गए। कोई आजकल दर्जी भल है। आजकल दिन का? अब काला ओकर विदाई है, सर सामान नहीं आई। अरे बप्पा रे बप्पा, हमरे तनको सुधिए न हो। हमहू बैठे बैठे उबिया जाइला, हम सोचे अब तोहे देखे तनी से सज सवर के ना। अच्छा। तनी से जीव में आन बान। फुरफुराए लगला। अरे का फुरफुराई अब? हाँ, यही नहीं, बतावा। फुरफुराई लगला देख के सर सवर के। काले जौन ओकर विदाई हो। तब? अरे बाप रे। चलबा? चला भाई, अब चलबे करब, न चलब तो चला कैसे? कपड़ा को धोती लियावे को साल और ठंडी थोड़ा बा भाई, अब जात हो तो ई होई कि कपड़ा चाहिए ओके। बात तो सही कहा तू, और लड़को को फोन कर दे, जौन हो कुछ पैसा उसा भेज दे। कही जा, गूगल तो गूगल बा, कपड़ा चला वही ले ला, वही मरवाए लिया। अरे, वो तो मरवा दे वही अब से। तो हर चीज गूगल फैलल बा, डरियो ना। हाँ, देखबा तो कुल गूगल से होत बा। मोबाइल से देवा दे। तब? हाँ, तो पतोहिया से कहलू आगे जात है बजारे? अबे नाही कहली है, अबे हम अपन सजे है बिल्कुल। और सुना, जौन कुछ देहा लेहा तो पतोहिया की जानकारी में न रहे, नहीं उ देखी न जर बुताई। जर बुताई। जौन दू रोटी बनाई के देत बार संझा सवेरे, उहो बंद कर दे। अरे, जहर का पुड़िया है, चुप्पी जहर का पुड़िया है, हैं? खाली भीतरा काटल इन लहर उ करा। बात तो सही कहा चौ। चला आवा। चला। आवा, चला। चला इनका। और फट दे जौन हो सर सामान लिया के ओके विदा करके हटावा। चला। हाँ, आवा। चला तोहू के चलाई खोई। अरे हमहू चलता है, हाँ, चल, हमारे ई ना कि चला घरे रह के लाइन मारा केहू के। आवा, लगबू हुरे फुलकी पानी ते तोहार उबियाबे ना कर तू। तो का करी? हैं? अब महीना 2 महीना पर बाजारे ले आई 2 महीना पर जात हो तो का करा, हमरे जेबवा में रहू के चाही कि खाली गपर गपर लीलत केहू? तब का करा बताओ, बड़ा बड़ा समोसा डोसा रहल अपन, ऐसा कटकटा ले सवेरे की ही बजे खान ना मारे। इतना रुपया लग गए यही कुल में। तो का करी? देखा, पतोह के अपने बताया जी। हम का करा बताई, तोहई बताइबू। हाँ, कि धोती ले ले भाई और साल। अब एक तो छिपाऊ। देखी ना, देखी ना घर में जाई त। एक का देखी, देखे तो चोराई दे भाई। आवा। हाँ, चला, तू बहुत आग लगाओ ना, हाँ, फुकौनू, तू सही होता तब पाई। हम एक ठे कुर्ता आज कै साल से पहिरत है, एक ठे हमें कपड़ा लत्ता ना ले पावत हो। खाली बस यही हो, हाउ हो। तो हमारे का साड़ी लेला का? आवा। हम तो बिटिया का उतारल पहिरत है, पतोहन के उतारल पहिरत है, का हमें खरीदत है, तो कमाई में तो जर गयाला, धुआं फूटला। इतना पैसा उधार होइ गल दुकाने वाले का, हैं? अब कहिया देवाई, देखा लड़का कहिया भेजाला, का कराला, आवा। वही अपन कमावा, कमावा। आ जाबू ना, हे ले ले, हाउ ले ले, हे कह दे। यही वजह से तोहके बजारे लियाई के हम ना, आजू के बाद। हाउ ले ला, लेबा ना। आजू के बाद हमरे संगे तू बजारे जाए लायक ना हो। तब तक कहा यार राजा, हमार बियाह होत है, मेहरारू आई, मेहरारू आई। करब, हाउ करब। अरे मेहरारू, अब हमें मेहरारू शौक ना हो। लड्डू अब हमार बुढ़ाई के समय हो, अब हमें मेहरारू की जरूरत ना हो। हाँ, अब तो काम निकल गया, अब तो हमें मेहरारू कौन जरूरत है? जौन इतना टिप टाप से जालू बाजार देखावे का? अब भाई, एका खेल आवा, अच्छा राणो, तोहे लेट होता। चला था। आवा। हाँ, चला था। जात है उ। अब भाई, का लड़की मिल जाई ना, तो आप फड़ फड़ देखबा। अरे, अब हमें ना देखे क्यों? नहीं। चला अरे, और देखा, पतोहिया देखन पाओ, धीरे से थमाया। हैं? हाँ। चला। आवा। तो वही ले लेना, धीरे से धाई दिया। हाँ, आवा, आवा, तू तो बहुत आगे हो। हाँ, तोसे तो कम है, फुकऊ नहीं तो। आवा जल्दी, जल्दी। हाँ? ए पुजवा। पुजवा? ए कहाँ पुजवा? गए लो? का चिल्लालू? जल्दी आओ, अब हम देख ले तो झगड़ा करे लगी ने। अरे, ये देख, तैं अपन ही कुछ सर सामान ले जाके घरे में कायदे से रख दे। हाँ, हाँ रे माई, सही कहती, बड़ा नगर नगर साड़ी ले आई रे, हे ले जो, धर दे, नहीं तोर भौजैया देखी तो लगी चिल्लाए। हाँ, सही कहा है। लेके जो। तो ई ना केतने के परल साड़ी आई? अरे, तैं ये कुल का करबी, पैसा देबी का हम्मे? नहीं, नहीं देवे को माल पानी तो बोला। हाँ, एक तो तोर ना जब तब नहीं घरवा तो जल्दीबाजी में वादा पाती धराई गेल, हैं? ओए अम्मा। ए, आई गेली। ई बतावा, काले के अइलू झोलवा भर के? एक ठे को धोती ले आ, सामान ले आ, जाना तो धीरे धीरे खाए जा। ए, पहले सुन, सुन, इधर आवा, इधर आवा, इधर आवा। एक का तो हम देखियो। कैसन हिचत हो बे? एक का तो सड़िया देखिए, इतना बड़ा के झोला रहे, एक साड़ी। अरे, तू ही मत करे ये पतोहिया। का करे, दूसरे के सामान देखत के ही? अरे, दूसरे के मतलब, हमार सास ससुर बिटिया के कुल उठा के दे दे, पतो देखबा ना करे। अरे, का उठा के दे दे? बाजारे से दू ठो धोती लिया लाई, ओकर विदाई हो काल। तो विदाई तो घरवा उठा के देबा का? एक के साड़ी हो गल, बहुत हो गल, एक तो साड़ी। तोहार कमाई है का बड़ा जो हिसाब लेत हऊ? कमाई के दे हऊ का? बुढ़ऊ देही हन, बेटउआ कमा के देत हउए। बुढ़ऊ है तो बुढ़ऊ पहले के बनाई के रखले हन। का बना के रखले? बाबा जी के घंटा बना के रखले हन। तो जो घंटा बजाओ, जो शंकर जी के मंदिर पर टन टन बजाओ। बाऊ कमा के देलन, देखिए। का हट जाओ? कुछ ना। देखी कैसन ह? कुछ है ना, हम जिन छुआ। अरे देख ले। अरे रहे त का देखबू? का देख के का करबू? अरे देखी कैसन कैसन ह? अरे देखा दे रे, देखा दे, ले, देख के देखा का करेलू। अरे बाप रे बाप, इतना महंगी साड़ी कबो आँखी देखले रहलू? कबो तोरे भतारे घर से आयल रहल चौपता में? अच्छा, चला रखा। कैसे ताना मारत है रे हमरे बिटिया के? आई गल पैसा साल ले बदे, हम बदे तो ठंडी में जात हो अपने घरे, उ काम धंधा करी, सुकुड़ल ना रही। ओकर भतार न देई, ओकर सास ससुर न देई, कुल यही से उठा के देबू। आई लो, ऐसा ना, ना, इसलिए हम ले लेत हई, हला ही पकड़ा से। ए, सुन, हम बिटिया के देत हई तो तै काहे ले लेबी? अरे बिटी, हट जाई तू। बुढ़ाई में कुल बिटिया के उठा उठा दे। दिमाग मत खराब कर। हरामी पतो ना जिंदगी में केहू के ना मिले। भगवान करे हरामजादी। बुढ़िया बुढ़वा ना घर बिगाड़ू सब गल्ला लेके जा। ई जौन का करे, सड़िया निचवा जमीनिया फेंक देते। जमीनिया फेंक देते। हमार चलते फूक दी जर जात। फूक दे जर जात ना। जबान कहाँ तक जात देखत हन कंचा। और ना बुढ़ऊ, तोरे बेटवा के फोन करके मना कर कि 1 रुपया मत दे, जितना कमा के देता कुल बिटिया के उठा उठा। हाँ, जो, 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 जो हमार करे कोई कह ले। भेजा। चले, चल रख। जो रख। देख बिटिया जात हमार किचाइन जिन कर। भगवान करे जाता रहो, बहुरता न रहे, धैया जाओ, फिर लौट के नहीं आवत। ई कौन भाषा बोलत है तै रे? तोरे लाज ना लगत, तोरे जवान ही नैहरवा में कैले हो ना, ये आके यहीं फानत हो। हम बताई, इनके एक तरह बैठ के गोड़ झुला के चार थरिया खा के बैठल ना आइला। हम नैहरवा में जाइला ना, तो अपने भौजाइन के हाथ बटाइला, बर्तन माजिला, खाना बनाइला, अरे, जस बटावल वो समय मालूम हो। काले से बब्बा, सुनबे, तई ओके तई दबेर के रखा, नहीं यहाँ छहर बाजन गिरा घूमल हो। कैसे तहार बिटिया छहर बाज? हम मत, मत करे, तार बुढ़ाई में मार ए, कायदे से रहो, हमरे बिटिया की ना, ना, तै का होबी रे? हैं? हाँ, अब तब तहार बिटिया ना छड़ वाली डाकत है। हाँ, चल डाके दे, तै बहुत पतिव्रता है ना। चल निकल, चल, हट। कैसे निकल? ए बुढ़ऊ, होश में रहा, होश में बोला, नहीं तो मजे कर ना, बुढ़ैया में ना, एकदम हथवा में, ये सोच ले। हथवा में। अरे, अरे, भैया जी तो भौजी रांड, अब भाई सारी कमाई हमार, हर चीज हमार, और रुआ कैसे हमरा बुढ़वा को दिखावत है रे? ए बूढ़ा, सुना पहले, ये तोहार कुल मन के बढ़ाई हो, नहीं एकरे कहाँ जुबान रहल, ई बोल पावत हमसे। हमार मन एक बढ़ौले, हम माई का मन के बढ़ौले है। माई का मन ना है, तोहरे बोले के तमीज ना हो, तोहरे बोले के तमीज सहूर ना हो। चार गो चले किनारे भेला बोला तोरे। जैसे एकर मतारी कर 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 करले, ऐसे ही हरामजादी करले। अरे तो कहावत ना, जैसे काका वैसे बिया, जैसे माई वैसे बिया। यदि ससुर ना होता ना, तारम ना छठी के दूध याद करवा दे। ये देखा, चल, अच्छा। कायदे सही बोल, सही शर्म कर, कहीं लाके समाज के लाज कर। के कहले शर्म ओकर फूटल करम, के करी शर्म, कैसा शर्म? शर्म करे तो कामा शर्म खाना लिया के दे कि पानी लिया के दे? अरे राम, देवरनिया देखनिया सुन लइहे, कहिए एकर पतोहिया ऐसे हतई, कायदे से बोल। सबसे चिल्ला चिल्ला के हम तो हाँ, कहीं ला कि तई सिंगार पटार दुनिया के कई के जौन बाजार घुमैलू, और पतो छोड़ देलू अपने मन का, और यहाँ गाँव देश बिगाड़ी नौले हरामजादी के। बुढ़ाई में हम जात है यहीं जरा अपने बुढ़वा कमाई खाए के वंट पे है, तोरा कौन जरा ना रे? अब कर जवाब तेरे वंट पे है। हाँ ना। ये देखा, एके रे मुँहे जिन लगावा। हाँ? हो जाएगा अपन खा के अपने भतारे का कमाई। नहीं, हम गाँव का कमाई खात है। कैसे कि तोहरा भतार कमात, हमार भतार बैठ के लड़का खिलावत। तो खेलवाओ लड़कियाँ वहीं अपन। आज जिंदगी भर से जब से बियाह के लेके ना कमाई तब आए, तो लड़का पता नहीं कितना माई बिटिया का पेट भरल बा कि ना भरत बाटे। अब तोर पेट, ई तोर पेटवा हवा पियाला, घट, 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 हवा पियाला नहीं, हमहू ना, हमरो आदमी कमात ह, हमहू बोला लेत हई, लेके आवत हूँ, घरे बैठा। हाँ, आवा, हम तो घंटा बजौते हैं, तो हो बजावा। हाँ, नहीं, तो कमा के देंगे, तो उठा के कुल बिटिया के दे दा। बिटिया के देबे करब, जे दिन कर देंगे, ऐसे साथ रहिए, तो घर उजाड़ देंगे, घर जे दिन जियब हम, तै दिन बिटिया के देब, जौन उखाड़े के उखाड़ लेत है, जब ला हमरे दम रही, तब ला हम बिटिया के देब, जवन उखाड़े के उखाड़ ले, और ऐसे जिंदगी भर तक झटते रहबी रंडी, लेकिन हम अपने बिटिया के देब। बतावा ले, हैं? बेटवा कुछ हमार कहबे ना करत। पतोहू के इतना मन बढ़िया लहो कि जौन हो मार जरर जरर। को ई बतावा, ऐसे कैसे घर चली? का करी, एकदम दिमाग खराब हो जाना। घरे से ऐसन जू भी आई गेलो ना कि हम का बताई। कपड़ा देख ले हैं, भुरुन, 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 भुरुन कइले हैं। अरे भाई, तब बतावा अब कैसे तोहरो मतारी, जैसे तू विदा होई के हमरी के आइलू, तो तोहार मतारी ना देहले? नहीं भाई, कपड़ा लत्ता जौन ओकरे आटल जुरल तवन देहले। हमहू सबे आपन बिटिया विदा करत है, हमहू सबे देब तबे न जाई। तब अभी लेकिन ई हरामजादी सरापत है, जा बहुरा जिन करी, का जिन करा, ई बतावा, ई पतोह है। कहाँ गइल पूजवा? आत्मा बढ़ी। पूजवा कहाँ गइल? पूजवा वही है। बोला। सब जलन में, कोप में एकदम जर रहल है। जे जहाँ जर रहल बा, ते तहाँ जर रहल बा। का करी, दिमाग एकदम हमार उलझन में हो जल्ला। ऐसन मन कराला ना कि छोड़ छाड़ के हटी जाइए। लेकिन जाए दे, देखा, जाए दे, कुछ कहले ना फायदा हो। अपन जौन हो, कैसो काम निकाले के बा, हैं? अब विदा कर दे, जाए अपने घरे दुआरे परल रहे और दुनिया भर का अथुआ ना करे के हो, हैं? अरे कैसे ना हो जाती ने, बोझ उतरा तो कम से कम धक्का तो ना मिलत मिले के। हाँ, जितना साड़ी लुग्गा ना लिए रहे, उतने सार पतोह हमें सरापी ना है। ये जाए दे, सरापे जाए दे, देखा, सरापे दे। अपने घरे जाए के जांगर पौरुख मन से अपन खटू खाऊ। हाँ, अपन जानत हऊ, हरई भौजाई हो तो अपने घरे नमका रोटी खाई के अपने घरे पड़ी रहा। चुप रह माई, ऐसा ऐसा सरापन जात हैं तो लौट के ना आई हैं, ऐसे ऐसे मार कहीं ना आवत हैं। चला है देखा, तोहू जौन हो ना, कुछ बोला बाला जिन, अपन कायदे से जा। हाँ, जा, जौन मिलत जिलत हो, और जौन कही तौन हम सबे सहब, तू ओकर टेंशन मत ले है, जनलो? हम तो जाबा करब, का कहा? हाँ, ओसे झगड़ा झंडा ना तोहा करे के हो, उ हमार पतोह हो, तो हम अपन संभारब। अब तू हमके पहुँचावा जाबा, हाँ। तब उ कहिहैं कि जात हम बिटिया के पहुँचावे। अरे तो पहुँचावा जात है तो का भयल? हाँ? आय, भाई, हरे गाड़े मनई पहुँचावत ना भाई, अब तोरे बूढ़ा के तबीयत खराब है। हाँ? अब वो अगला कह देले कि लिया चल के हमार पतोह भैया, पहुँचा दे। हम कहे, "चल अच्छा भाई, समधी भाई, हम पहुँचा देब।" कुल चीज का जात कह देले, इनकर हम गैल मन बढ़। हाँ, उहे मन बढ़। अब कहा थे कि चलत है, भतारे से कह देब, अब एको रुपया जिन भेजे। हाँ। अरे, तोहार भतार से पहले हमार लड़का रहल। तब का? हमार बेटवा हो, हमार सुनी कि तोहार सुनी? नहीं भाई, पहले हमार सुनी, लेकिन आजकल का जमाना बहुत खराब है, पहले नहीं, तो हमार वैसा लड़का ना हो जमाना के हिसाब से। हैं? बतावा, हमार तो मान ला हम एको पैसा ना कमात ही, बेटउए न कमाए कुल देत बा। तब का? उही भरोसे सब ओढ़त चला, खात पियत बा ना। ए बच्ची, चल तैयार हो, लपसन तैयार हो बानी, सबेरे सबेरे छोड़ गया ना, सबेरे सबेरे पहुँचाई। चल, उठ जो। चला। हाँ, चला। चला, सबेरे सबेरे पहुँचा दे, ना तो होई लेट। आवा। बुढ़ऊ औरत झपिया ले लिया अच्छी। का हो, का करत हऊ? जल्दी करबू? हाँ, तैयार है, कुल ले जाए के, ले जा, छोड़ दिया, मीठी मीठा रास्ता में ले लिया जाना। अरे, हम कुल ले ले भाई, तू ओकर चिंता जिन करा। हाँ, मीठी मीठा सुना, तोहू के समझाए देत है, वो तोहू के मुँहे जिन लगे। अरे, हम बोलबा ना करब। हाँ, वो अपन जौन कहत है ना, कहे दे। हम आवत है पहुँचाए के, तब हम ओकर देखा हम कौन हाल करीला। बोला दे, उनसे भेंट कैले, भले हो, भली तरी। करबी भेंट? हाँ, ला भौजाई के। आज इतना शिक्षा अच्छा था, काहे के आज जियत है, हाँ, बात तो सही कल मर जाब, उहे भवा भौजाई ना पूछी। अच्छा, तू आवा अपने भौजी से मिलके, हम आई वो रहे, हाँ? आवा, लपके आवा। सीमा। एक बार ऊपर दे दूँ, बहनी नहीं थी। का है? जात है ना। चला ठीक बा, जात बहुत अच्छी बात बाटे। जा तू कहे, जा। देखा झिझकारत है। जा, जा, आज नहीं काल खोल। जानत है माई कहीं जरिए, माई कहीं। हाँ, रोवा तो जैसे जना सब नदी। जी रो बहनी, चला जा हमने। अरे जैतू अपने घरे जा, तू अंदर जा, तू का रोवत हो? कवन मार सुख में जात हो, दुख में तो जात हो। तू तो खुद ही चार काम माई लोग से महीना में चार बारी मंगैया ले जाइए। तो मंगैबा करब। तब का, तब बिटिया का तोहा तो हक हिस्सा बा, हमरे बिटिया के का बा? तब का, उठा उठा कुल दे दे के रही जाए। के रहू है। हैं? हाँ। गुजरी जात है कि झगड़ा करता है, फैल के रहू, अब हम जात, चल। हाँ, कुल लेके जाए तो कब फैले, अब कुल बटर बटर के लेके चल। चला, अपन रहू खूब फैल के सही में। चला बहिनी। कबो चल जाए तो शांति से रहला। चला बाबू। हाँ बच्ची, ये देख, जाए ना, सुन पहले, जाए त अपने बूढ़ा के देखत है ने, तोर जैसे भौजाई करत है, भौजाई के देख के कौनो काम जिन करे। चला ठीक है। अपने बूढ़ा का सेवा सत्कार करे। तक पगड़ी हम डुबाई भला। और अपने ससुर का मान सम्मान रखे। चला। और बूढ़ा का हमेशा अपन तेल मुँह हरदम दबावल करे और केहू कौनो बात का शिकायत जिन करे बिटिया। चला ठीक है। आवा, चला।